बाटू। आय बिटिया? ए अम्मा, हम फारम डाले ही मास्टरी के। अगर हमार फारम निकल आवा, हम पास होइ गएन, तो हम शहर जाए के लड़कन का हुआँ पढ़ाउब। जानती है अम्मा? का कहती है बिटिया? जब तू शहर चली जाबो तो हियाँ हमरे साथे के रहे? आय, बतावा हमका। काहे? भैया रहिहैं न तेरे साथे अम्मा। भैया कहाँ जइहैं बतावा? भैया तेरे साथे नहीं है? और वैसे तो उनका शादी होए वाली बाय, भौजी आ जइहैं, कौन सा तू अकेल रहबू? आय अम्मा? हाँ ए बिटिया, तोरे भैया के शादी तो होइन जाए, होए वाली बाटे, तोर भौजी आइन जइहैं। बोला ए बिटिया देखा, तोरे भैया के शादी सिर्फ 20 दिन रहि गा बाय, जानती है बिटिया? अबहीं तक कौनो तैयारी कई ना पावा गा बाटे। तोरे भैया के शादी में बहुत ढेर सारी तैयारी करे के बाय। ए बिटिया, जानती है बिटिया, अगर शादी में कुछ कमी रहि गए, ना बढ़िया से शादी के पोशाक बन पावा, तो यही जान लिया कि उनके ससुराल वाले बहुत गुस्सा करिहैं। ए बिटिया, ऐसे बहुत रूम धूम से शादी करे के बाय बेटवा के। जा अम्मा, तू यस परेशान अहा। अरे बिटिया, काहे हंसती है तू? आय, हमरी बतिया पर। अरे अम्मा, हम ऐसे हंसत हई ना, डरात जौन तू बाटू। ऐसा लागत बा कि भैया के शादी ना करती है, हमार शादी करती है। इतना तोहरे अंदर डर होई गे बा। आय अम्मा, ई बतावा अम्मा, तू तो लड़का के माई है, तुहे कौनी बात का टेंशन, जौन तू इतना टेंशन करती है? आय अम्मा, तुहे कौनो चीज का सोचे के ना चाही। ए अम्मा। हाँ बिटिया, ई तो एक बात तो तू एकदम ठीक किहू। देख लेबा पटवारी जी का, कितना उनके अंदर गरूर है। जानती है बिटिया? हाँ, हाँ, अबहीं की हुई ना बात, एकदम मन के बात किहू ए अम्मा। जानियो? अम्मा, ए अम्मा, खाना वाना बन गा कि नाय? अरे भैया, दाल चावल अम्मा चढ़ाए बाटी, मटर हम निकोलित है, बनत है। तोरे शादी के बात कह के हंसत हई हमहू अम्मा, जानता है भैया? अरे बच्ची, काहे का हंसती है तू अम्मा? आखिर बात का बाय, जौन इतना मजा आई बाय? अरे ए बेटवा, तोहार जवन सदिया करा जात है, 20 दिन तोरे बियाहे का और रहि गा। जाने बेटवा, ई बतावा, तोरे मन के लड़कीवा बाय, दू जने साथे रहत रहे, पढ़त लिखत रहे, अपने मन के पसंद कइ लेहा, नहीं तो आगे चल के कुछ लड़ाई झगड़ा करा दू जने, बन न पटे एक मा दू जने के, तो फिर हम जान लिया कि बड़ी दिक्कत होइ जाए। अबहीं जौन हुए तौन सही सही बताए देहा, अगर करे के हुए तो, न करे के हुए तो सूधे सूधे रहे के हुए तुम्हें सबका तो। काहे से कि भाई रुपया खर्चा कीन जे, जाने भैया। अरे नाही अम्मा, हम उनका अच्छी तरह से जानी थी, बहुत बढ़िया लड़की बाय। ए अम्मा, कौनो कमी नान लड़की मा। हमहू ओनहू बचपन से साथे पढ़त लिखत ही, तो हम उनके करियर के बारे में ना जानब, उनके रिकॉर्ड के बारे में ना जानब, कितना अच्छा उनका रिकॉर्ड है, हम सब कुछ जानी थी। हाँ बेटवा, एका सब तो जनता है उनके कैरेक्टर के बारे में, कैसी है, कैसे नाहीं ना। मुला यह जानत है ना कि उनके भाई पटवारी है, और अपने भाई के ऊपर वो बहुत गुमान करत ही कि हमार भाई पटवारी बा, हमार भाई पटवारी बा। यस न हुए बेटवा, हिहू आवे तो वो तांडव मचावे कि हमार भाई पटवारी बा, का कइ लेबो कुल घरे। समय डरिया एकै लागत है ए बेटवा, उनके अंदर घमंडवा जौन एतना बाटे। अरे अम्मा, का कइ लेइहैं घमंडवा कइ के भौजी? हैं? तू परेशान ना हुआ हे अम्मा, जानियो? ई हमार भैया ओकरी ताई बाटे, उनका सुधारे के ताई, उनके अंदर घमंड आए तो। जानती है अम्मा, तू टेंशन ना लिया, आगे का लगाम हमार भैया कसिहैं उनका। अच्छा ए अम्मा, लावा दिया बन गया हुआ तो खाए लिए, भाई हमें बड़ी टहल करे के बाय, जानियो? हाँ बेटा, बस बन नकचान बा, चला बा खाया। ए भैया, तोहार सदिया नकचाई बा, ढेर सामान खरीदारी करे के बा, जानियो? ए अम्मा, जब हमार सदिया नकचाई बा, सब कुछ खरीद लिया सर सामान, और जौन बाकी रहे खरीद लीन जाए फिर, जानियो? हाँ बेटवा, चला आज बढ़िया नीक दिन निकसा बाटे, चला जाए दू जने बाजार, कुछ सर सामान खरीद लाई। जाने भैया कि जौने शादी नकचाए आवत या थोड़ थोड़ ला ला धइ लीन जे, तो भले रहे, इकट्ठे सब लउबा त भुलाई जाबे। ठीक है अम्मा, तू तैयार हो, हम खा ली, बस चला। ए अम्मा, भौजी के आरती उतार ली, भौजी गृह प्रवेश होइगा, अब लई चला भौजी घरे में बैठावा। ए अम्मा, अबहीं ढेर सारी रसम बाकी बा, जानियो अम्मा? हाँ बिटिया, लई चला अपने भौजी का घरे में बैठावा। ए बच्ची, अबहीं रसम तो ढेर सारी बाकी नहीं है, जानियो बच्ची। ए भौजी, चला मजे मजे, मजे मजे चली, नहीं टोला पड़ोसी के मेहरारू देखे, कहे हो देखा दुल्हनिया दौरी जाती है। तेरी पायल की तेजी झनकार भाभी। है, नहीं तो घर के अंदर हालै न देबै। हाँ। अरे ये बहिनी, चिंता न करा, जवन मंगबू तवन देबै। मुला लइके चल अपने भौजी के पहिले घर के अंदरवा। अरे बच्ची, ले चला दुलहिन के अंदर बैठा, बताई। जानू बहिनी, अइसन से फैशन आई मेहरिया, अइसन से फैशन आई मेहरिया, माई के डियर बोलावेली, माई के डियर बोलावेली। सासू से बैठल गोड़ मिंजवावल, ननदो से चूल पतुआवेली। सासू से बैठल गोड़ मिंजवावल, ननदो से चूल पतुआवेली। अइसन से फैशन आई मेहरिया, माई के डियर बोलावेली। अरे दुलहिन, ये दुलहिन, अरे बहिनी, घर मा सारा कार परा बाय, आ तू हियाँ आइके बैठ के अंगिराती है सोफा पे। जा टहलिया कइ लिया बहिनी। काव कहू बूढ़ा, जाई टहलिया कइ ली? हमार मूड़ पिरात बाय, हम टहल वहल करे ना जाबे। जान गऊ, तोहार मन कहे तो जा खाना वाना बनाइ लिया, नहीं तो रहै दिया। या बूढ़ा। हे भगवान, कवन करनी कमाई केहे रहन जवन आज हमई दिन देखे के परत बाय। जब से तू आई बाटू हमरे घरे, तब से तब और जान परत बाय हम ज्यादा दिन अब चलब ना, कुछ दिन के मेहमान ही। जानिउ, तोहारी सहूर चाल चलन देख के। ए तो बूढ़ा बीमारी है, टपक जाबू त कौनो दिक्कत नाई ना। वैसे तोहार कवन जरूरत है घर मा अब? कौनो जरूरत नाई ना। तुहे भगवान अब बलाए लिए तबे बढ़िया बाय। जानिउ बूढ़ा, अब तो हम आइन गए हैं घर दुआर देखे का, कवन दिक्कत है? जा ए पतोहू, दुनिया में बहुत पतोह देखेन, मुला तोहरे तरे तरे देखेन, तोहरे केस मनई कहूँ नाई देखेन। जस तू हमरे साथे कर दिया, यस केहू पतोह करत न रही हुई अपने सास के साथे। जानिउ, इतनी अच्छी खासी हमार शरीर रही, कबो हमरे बुखार तक ना धरत रहा। अब ऐसे लागत बाय कि हमार परान निकरि जाए। जा, तोहरे उते नजरी हमें काव होई गवा। तोहार तो लागत बाय गोड़ी लक्षण एकदम नाय सही बाय। हे बूढ़ा, बहुत बोलियो और बहुत सुनेन, समझियो? अब चली जायू, यका जान लियो तोहार हियाँ टहल करे ना आई है, जानियो? लाला पटवारी घरे के बिटिया ही, लाला पटवारी के बहिन हुई, हियाँ तोहार चूल्हा चौका करे ना आई है, यका जान लिहू। तोरे बेटवा से एक ताई स्कूल में पढ़ते रहन, तब बता देन कि तोरे घरे हम मांजे सैतई ना जाबे, जान गयू? तोहार बेटवा करार कई के लावा बाय, तो का करे हियाँ मांजी सैती हम, का करे टहल करी? हैं? जौन आई बाटू तू हमसे टहल करावे आई बाटू, हमका टहल बतावे आई बाटू तू? हियाँ इनके हम बर्तन चौका करे आई यही। एक ता हमार बाप माता इतना दहेज दे के पठाए बा हमका, एक ता पठाए बा। चली तोहार हम बर्तन चौका करी, तुम्हें बनाए खवाई। ये दुलहिन, तू रहा दिया बहिनी, हमका बनाए खवावे का, हमें कुछु न करा, हम जात ही चली जाबे। हाँ, हाँ, जा, हम तोहार कुछु न करबे, वैसे न करबे, समझ गऊ? न जानी कहाँ से आया पहुँच जात ही, यस हमार दिमाग खराब कइ दइहें कि हम काउ बताइ दी। यह मना कहत ही मार के भगाई, हैं, नहीं तो। बतावा ले, हियाँ आई यही अनके मांजे सैते, चूल्हा बर्तन करे। यही ता हम ता दहेज लइके आए, धन लइके आई यही। भूख बहुत जोर लाग गया है, जाई देखी तो कुछ मिले खाए वाए का कि ना मिले। ये अम्मा, अम्मा, तू चिंता ना कर, तुम्हें कुछ न हुए हे अम्मा। थोड़ा चला हम दवाई करा लाई, तू ठीक होइ जाबू हे अम्मा। अम्मा, बोल तू काहे ना अम्मा? कैसे तोहार गटैया घुर्रु घुर्रु होती है? हमारे अम्मा न जानी का होइगा हमरे अम्मा का। ई हमरे भौजैया डाइनिया के उतर। हमरे अम्मा का न जानी के पछुआ लिहिस, कौन पिंड रोग पछुआ लिहिस हमरे अम्मा के, कि हमारे अम्मा दिन प्रतिदिन गिरते चली गई। आज हमारे अम्मा खटिया लागी गई। सब कारण ही हमार भौजी बाटी बस। और केहू नाई ना। ई का भवा अम्मा तुहें? ई कैसे कहरती है? आवाजिया काहे ना निकसती है अम्मा? हे अम्मा, बोलतू काहे ना अम्मा? हे अम्मा, अम्मा, ये अम्मा, हमारे अम्मा भाई ताकत कहरत रही, अब हमारे अम्मा बोलतिउ नाई ना। अम्मा, ये अम्मा, काहे ना बोलती है अम्मा? बोला अम्मा कुछ। हे अम्मा, अम्मा, हे अम्मा, बोला अम्मा, काहे ना बोलती है? अम्मा हो, अरे हमारी अम्मा, हमका छोड़ के चली गई अम्मा, अब कैसे रहबै अम्मा? लागत है हमार बुढ़िया चल बसी का। बहुत बढ़िया भा, यही दिन के तो इंतजार रहा कि बुढ़िया जात हमार अकौटा राज आवत। अब तोहार बताउब हो ननद रानी, बहुत जौन तू महतारी के वास्ते लड़त रही हो। लावा, देखावटा हमहू रोइ दी, नहीं तो मनई कहे ससुइया मर गए, पतोहिया के असुइया ही नाई गिरी। हाँ, नहीं तो वैसे तो का रोई, हमरे तो कुछ बनबै नहीं करते रोते, का कैसे रोई, कुछ समझ में ना आवत बा। चली तहा नीक बेकार रोइ दिए बा। हाँ, नहीं तो का करी, जौन मनई कहत है, झूठे कहूँ आस गिरत है, तो हमरे झूठे आस ना गिरते। हैं? ए बिट्टी, बिट्टी, अम्मा का का भवा? काहे रोवत यहा? ए बिट्टी। अरे भौजी, हमारे अम्मा नाई बाटी अब, हमारे अम्मा हमका छोड़ के चली गई। अब हम अपने अम्मा बिना कैसे रहबै? अब हमरे केहू नाई बाय भौजी। अरे मोरे अम्मा। ई का कहती है बिट्टी? बूढ़ा हमका छोड़ के चली गई। अरे या मोरी बूढ़ा, नइये खटियावा फेंकबू मोरी बूढ़ा, काल्हि दुपहरे हथवा मेहंदिया लगायन, यही हाथे घरवा लिपबू मोरी बूढ़ा। अरे या मोरी बूढ़ा। काहे भौजी, हमरी अम्मा से ज्यादा कीमती तोहार खटियावा बाय, तोहार मेहंदिया बाय, जवन कहती है, नया खटियावा फेंकाऊ बूढ़ा। हे भौजी, ई का कहती है तू? अरे या मोरी बहिनी, बूढ़ा त रही, झगड़ा करत रही, लेकिन रही त घरवा पे हमरे बहिनी। अरे या मोरी बूढ़ा। सास को मरने के कुछ दिन बाद। एक हफ्ता होइगा हमरे अम्मा का खत्म भए। कहिया ले अम्मा के दुखे में डूबी रहबे? अगर हम दुखे लइके माना बैठी रहबे, तो हमारे अम्मा ना मिली है हमें, और हमार पढ़ाई खराब जाए। अगर हमार पढ़ाई खराब होइ जाए, तो हम परीक्षा में पास न होइ पाउब, फेल होइ जाबे। और जब हम परीक्षा में फेल होइ जाबे, तो हम कहाँ से डिग्री ले पाउब भगवान? ऐसे मन लगाए के लावा पढ़ ली कि जौने परीक्षा में पास होइ जाई, नहीं तो हम का करबे? हम बस खाली मन लगाए के पढ़बे। हमारे अम्मा तो हमका छोड़ के चलिन गई। का करी, का न करी हम? ये महारानी, सारा दिन लइके पोथी बैठी रहत हू, का कलेक्टराइन बनबे बाटू? बतावा, घर का काम ना कर सकतू कि लावा घर का काम कैली? हैं? जी, का करे के बाटे? बतावा, जौन करे के होए हम जाई कैली। आय भौजी, का बताई तुमसे, का तोरे आँखी नाई ना? ऊपर से तो काली कलूटी बाटू, दूसरे तुहे चिताऊ नाई पड़ते। अँखिया तोहार एकदम से बही बिलाई गई बाय। घर मा कार ना देखात तुमका? का ए भौजी, काहे इतना तू हमसे गुस्सानी है? का कौनो गलती होइ गई का हमसे? आय भौजी? हाँ, गलती तो बहुत बड़ी कई देहे बाटू, यही से गुस्सानी ही। अच्छा तो तब होतै ना, जब तुहू अपने महतारी साथे निपट जातू तबे। छुट्टी तो मिलतै तुहसे, संतोष तो होई जातू। कम से कम हम चैन से रह तो पाइत। तोरे चलते तो और हमार सांस लिए मुहाल भा बाटे। जान गऊ? हे भगवान, तो लागत बा जैसे हमारे अम्मा चली गई है घर के टेंशन से। बोली सुन सुन के वैसे हमारा जियब दुश्वार बाटे। हे अम्मा, काहे ना अपने लगा बला लिया तू हमका? हाय, अब हमार जिए के एक्कौ नाय मन कहते। हे अम्मा। अरे सुनीता, तू कुछ कहू का कीर्ति का, जवन आज कीर्ति रोवती है? आय सुनीता? हाँ, कहेन। पूरा दिन पढ़ाई के नाटक कइके लइके किताब बैठी रही है, काम धंधा ना इनका करे कहा, तब कहब ना कुछु। बूढ़ा खोपड़ी पेढ़ाए रही, हम ना खोपड़ी पेढ़उबे, जान गया कि नाय? ई बतावा, घर के सारा काम हमें अकेले करे के परत है, तो का करी ना बोली? जानता है, हमार कहा मनता, तो इनका बहुत जल्दी शादी करा देता, जाती अपने ससुरे। जान गया कि नाय? हाँ सुनीता, यार का करी, लड़का देखत ही पर। हाँ, पर का? तोरे बहिन के काला रंग देख के कौनो लड़का शादी करे के राजी होबे करिहे कि करबे करिहे काली कलूटी बहिन के साथे तोरे? आय? नाही, नाही, कौनो ऐसी बात नाही ना। उ का है ना, कौनो अच्छा लड़का मिलता ही नाही ना, यही ताई अबहीं लेट लपेट के है हम शादी के ताई, जानती है? हाँ। ई बतावा, ये काली कलूटी बाटी, तो इनका नीक लड़का, अच्छा लड़का मिले? हमार तो कहा मनत्या, वैसन कहूँ भी इनके शादी कई के इनका पठौत्या, चाहे जैसे रहते, काला रहते, गोर रहते, चाहे भिखमंगा रहा, चाहे भिखमंगा रहा, कौनो मतलब नाई ना। जानता है कि नाई? कम से कम ये जइहे ओके घर तो बस जाए, और इधर हमार तोहार पिंड छूट जाए। जानता है, हमार कहा माना तो कौनो भी लड़का देख के शादी कई के निपटाओ जाए अपने घरे। जान गया कि नाई? अरे, ऐसे कैसे कराए दी बिना जाने समझे? आखिर लड़का रहे ठीक रहे, तबे तो शादी कराउब। उ हमार बहिन ही आए, जानू, ऐसे ना बहाय देब लइ जाए के घूरे गड्ढा मा। अच्छा, तो ठीक है, कुल हेर लिया लड़का अगर ना मिलिहे कहूँ ना, तो बताया, हमरे गाँव में बहुत लड़का बाटे, केहू न केहू के साथे इनका पकड़ाइन देबे, जानता है? बहुत होइगा, हम अपने भैया पर हम बोझ ना बनबे, हम अपने जिंदगी हम जिए के फैसला खुद करबे, हमें कैसे जिए के चाही, कैसे नाहीं जिए के चाही। हे भगवान, हम जवन कदम उठावे चलत ही, हमार साथ देहा प्रभु। हे भगवान, हम सफल होई वहे अपने काम मा। अपने भैया के खोपड़ी में हम बोझ ना बनबे। हम जाते ही चली जाब, हरदम, हरदम की ताई। हमार भैया भौजी हमार शकल न कबो देखिए ही। हाँ, नहीं तो। ई बतावा कीर्ति कि एतरी दूर तू आपन घर छोड़ के चली आयु, तू का चाहत हू कीर्ति? आय? हे गौरव, हम तोहरी जैसा चाही थी, जैसे तू आज पढ़ लिख के आई ऑफिसर बन गयो, वैसे हमहू कुछ बना चाही थी। गौरव, हमें तोहार साथ चाही, हमें तोहार मदद चाही, यही ताई हम भाग के हियाँ आई यही। ठीक है कीर्ति, जब ऐसन बात है तो हम तोहार पूरी मदद करबे। तू पढ़ लिख के कुछ बना हमारी तरह, जानती है कीर्ति? हाँ गौरव, अगर तू हमार साथ देबा तो हम जरूर पढ़ लिख के तोहरी जैसा कुछ बन जाबे, जाने गौरव। ए जी, हमका तो लागत बा तोहार बहिन भाग गए, जानता है? चला, छुट्टी मिली, खर्चा पानी सब काहे से गए, जाए दिया। ई काव कहतिया, हमार बहिन कबो नाहीं भाग सकत, भले कहूँ गए हुए चली आए लौट के, लेकिन हमार बहिन भाग के ना गए बाय, जानती है? इतना हमें अपनी बहिन के ऊपर भरोसा बाय। अरे हाँ, हाँ, देखब केतना भरोसा बा तोहरी बहिन के ऊपर, उ तो पता ही लागे। आज दुई रोज होइगा, घरे लौट के ना आई बाटी, बतावत है हमार बहिन भाग के ना गए बाय, उ जरूर लौट के आए। घबरा न, चिंता न करा, समझ में आए सब। कुछ समय बाद। ये जी, तुहें दिन प्रतिदिन ई का होई जात बा, आय? तू कैसे होई जात बाट्या? जतने तोहार दवाई कराइत है, उतने जैसे तोहारी अम्मा खटिया लागत गई, खटिया लागत गई, एक दिन चल बसी। हमें लागत बा, ऐसे तू एक दिन हमें छोड़ के चला जाबा का? तो हम ये घर में अकेल होई जाबे। हाँ जी, तोहार दवाई कराइत है कि तू ठीक होई जा, लेकिन तू तो ठीक हुए के नाम ही ना लियत बाटे। अरे तो का करी, हमरी बहिन के लगे संदेश देवाई दिया। हमार बहिन हमें हमका देख लिए, हम उनका देख ली। बस अब हमरे लगे ज्यादा दिन के समय ना है ना, जानती है मलकिन। अरे तो केकरे लगे फोन कइ दी, न तो तोरे बहिन के नंबर जानी, न तो तोरे बहिन का जानी। हम का करी, का न करी, बतावा। तू अपनी बहिन की ताई मरा जात बाट्या। कही त हवा का हरामजादी का ना सोचा करा, मुला तू वही के टेंशन मा, हमें पता बाय, खटिया लाग गया। जब से उ हरामजादी गए, न जानी कहाँ का कलमुही सापिन हमरे घरे पैदा होई गए रही तोरी महतारी के कोखी मा। देखा, हमरी बहिन का यस अतना गलत गलत शब्द न बोला। हमार बहिन जरूर एक दिन हमरी ताई आए। जैसे हमें सुने कि हमार भैया खटिया लाग हैं, हमार भैया बीमार हैं, हमार बहिन जरूर झट से आए। हमार बहिन कहूँ ना आए गए बाय। हमार बहिन जहाँ होए, अच्छी तरह से होए, जानती है। भैया, हे भैया, हम आइ गएन भैया। ई तुहे का होइगा भैया? हे भैया, भैया, ई तू कैसे अपन हालत बनाइ लेहा हे तरन दिन मा भैया? उठा ए भैया, अब हम आइ गएन भैया, तुहे जरूर हम ठीक कराउब। चला ए भैया, तुहे लइ चलब हम अस्पताल। बहिनी, तू आइ गयू बहिनी, तुहे देखे बिना हमार अखिया कहिया से तरस गए रही है बहिनी। भले किहू बहिनी, तू आइ गयू। अब ए बहिनी, हम तुहे देख लेहन, अब हम चैन से मर सकी थी बहिनी। ये का कहता भैया? ये कबो ना हो सकता। अगर तू भैया हमें छोड़ देबा, तो हम तोरे बिना ना रह पाउब भैया। अम्मा तो चली गई, लेकिन तू ना हमें छोड़ के जा भैया। तोरे बराबर हम रुपया लगाए डारब भैया, लेकिन तुहे कुछ ना होए दिया भाई। चला ए भैया, चला हम तोहार दवाई कराउब भैया। हे भैया, भौजी, हे भौजी, लइ चला भैया का अस्पताल में हम भर्ती कराउब, चाहे पैसा होए चाहे न होए, भैया के दवाई हम कराउब। जानी भौजी, भैया का ठीक कराउब। भौजी, ए भौजी, आज हमार भैया केतना खुश बाटे ना, अब हमार भैया ठीक होइ गए। ए भौजी, जानती है? हाँ ए बहिनी, कुछ दिन की ताईं तो हम आपन हिम्मत हारि गए रहन, तोहार भैया अब ना ठीक होइहैं, लेकिन आज तोरे भैया का हालत देख के हम बहुत खुश हई। जानती है बहिनी? हे भौजी, अब भैया का कुछ न होए, हम ही ना तो भैया का कुछ ना हो सकत, जानी भौजी। यही ताई भैया का बढ़िया डॉक्टर के देखाए के इलाज करवा देहन, हमार भैया यूं चुटकियों में ठीक होइ गए ना। अरे मैडम, अगर आपका काम पूरा हो गया होगा तो आप चलिए, आपकी छुट्टी खत्म हो गई है। जान रही हो कितनी दिन की छुट्टी लेकर आई थी? अरे, तू के है? इनका मैडम मैडम कहत बाटे कैसे? आय? बतावा। अच्छा अच्छा, आप कीर्ति जी की भाभी हैं? हाँ हाँ, कीर्ति जी ने आपके बारे में हमको अच्छी तरह से बताई है। नमस्ते। आप हमारा पहचान तो नहीं जानती होंगी ना? तो आप हमारा पहचान सुन लीजिए और कीर्ति जी का भी पहचान जान लीजिए आज। जान रही हो? जान रही हो, हमारा नाम गौरव है। हम एक आई ऑफिसर हूँ और कीर्ति जी ने एसडीएम बन गई है। का? ई का कहत हा? कीर्ति एसडीएम बन गई? ई कैसे एसडीएम बन गई कीर्ति? हाँ भौजी, ये सही कहत है, हम एक एसडीएम बन गए ही। जब हम वही दिन घर से निकल के गए ने, तो हम कहूँ और ना गए, हम यनही के लगे गए। हम एसडीएम बने के पूरी पढ़ाई केहेन, हम रुपया ट्यूशन पढ़ाए पढ़ाए लड़कन का जुटाएन, और बाकी रुपया हमार साथी देहे बाटे गौरव। इनके बदौलत हम आज एसडीएम बनी आई है भौजी। जानती है भैया का जब सुनेन कि इनका तबीयत बहुत ज्यादा खराबी है, तो हम एक महीना का छुट्टी लेके भैया का ही हम देखभाल करे आएन ए भौजी, और हम एसडीएम बन गए ही भौजी। और हाँ, एक बात और कहना चाहता हूँ भाभी जी आपसे, हम कीर्ति जी का हाथ भी मांगने आए हैं। हम कीर्ति जी से शादी करना चाहते हैं। हमारी शादी आपकी इच्छा मर्जी हो तो कीर्ति जी से करवा दीजिए, नहीं तो हम जा करके मंदिर में अपने आप ही शादी कर लेंगे कीर्ति जी के साथ। आपको अगर मंजूर है तो हमारी शादी प्यार से, खुशी मन से कन्यादान कीर्ति जी का कर दीजिए चल के। ठीक है भाभी जी? ए भैया, चिंता न करा, हम अपने बहिन के कन्यादान हम करबै। हमार मेहरारू चाहे करे चाहे न करे, लेकिन बहिन के कन्यादान जरूर करब हम अपनी। जब तू मिल गा हो तो हम कन्यादान तोहार करब अपनी बहिन के साथे। ए भैया, आज हम बहुत खुश हई कि हमार भैया हमार कन्यादान करिहैं। हाँ तो ये बहिनी भैया हरो, ई हमार वीडियो आप सबका कैसे लाग, कमेंट कइके जरूर बतावत जायो। अगर हमार वीडियो आप सबका पसंद आवत हुए तो लाइक कइ दिया जाए, चैनल का सब्सक्राइब कइ लिया जाए, ये जब कोनो वीडियो डाली आप सबके लगे तक पहुँच सके। ये बहिनी भैया हरो, अब मिलब कोनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए राम राम भैया बहिनी हरो।